बहुत मिठाई बाटे, 5 किलो वाला ठोंगा है। अरे, तो आज खाए के बाद हमारे पेट में खाली हो जाए। 2 दिन तक खाना ना खाओ देखा, ई कवन मिठाई है? तो मरचा लेके आई हैं। अरे दीदी, बहुत तेज लागत आई। तेज भाई। दहिजरा के नाती मरचवा उठाए ले आई बाटे। अरे मोरे माई, कुल पैसवा लेके हमार दलिद्दरवा। और हो, हाल चाल ठीक बा? एकदम बढ़िया, एकदम मास्टर, एकदम ठीक बा। अउता हइये ना आए कबहूँ, हम लखत रहित केहू आवे, हमार सब उमर समौरी बतियाई जाए कुछ। आए ना आए, आप ही ना आए देखाता कतहूँ। अरे, हम बहुत बिजी रही ज्यादा। और मक्का उक्का बोआन ब्या? मक्का बोआई है बा, पानी बरसत ना आए ब्या, ये है बा। हाँ, झूरा। सिंचाई उचाई होत बा। कैसा झूरा पर गयो। धानो ना लाग पावत बा। धान ओन त लग गए रहा, लेकिन अब कुल सुखात बा एकदम। सुखाए, लेकिन सुखाने के बाद पानी बरसत ना, बहुत बढ़िया हरियराबो करत। हरियराए का, जब जर जाए तब? नाही, देखा, 8-10 साल से ऐसन होत बा, अंतिम में जेकर जेकर धान लगब होई जरूर जात। नाही, नहरों में पनिया आ जात ना, तबो काम ठीक आ जात बढ़िया। आए, जब बरसे तबे तो आए, कहाँ से देही? नाही तो फिर। हे बाबू। का बेटी? ले बतला, हम चलते ही रच के। जाता घरे? हाँ। जा, ये सब आइन का आदमी का कहत हैं, सुन लेई। केस बुढ़ऊ हरदम ही बोलाए रहत है? अरे, अब संगी साथी हन, आवत जाए, मनई दुआरे आ जाए ना, बतावत हूँ। दखनी का करे झूठे बोलाए लेत है। हम केहू कियन आई जाए? बुढ़वा देख, हमका हमेशा जरत रहत है, ओकर दुआरे जाई थी। हाँ? हाँ। तो का उनके दुआरे जात हो? अरे बाबू, ओकरे दुआरे ना इतना बड़ा बड़ा आम फरा रहा आपकी। तू ललचही है, उ जात हुई है अमवा खातिर। करे बिट्टे? हाँ। उनकर बेटी के तो हमरे यहाँ ना आई होतीन, कुछ देखे, कहाँ आम फरब, कहाँ नेबू फरब। हाँ, तो कुछ लगाए ना यहाँ है। तो का करे आवे? आ तू सब वही ललचही पहुँच जाए, जीभ लटकाए। बाबू, एक चीज पूछे आए रहे। हाँ, पूछे। फुआ फोन ओन ना कर रही ना, आवत ना यही नहीं मिठाई उठाई लेके। पता ना, अब की फोन ओन ना किहिन। हाँ, और का, हमें लागत पैसवा ना मिठाई के ओकर लगे। हाँ, हर दाई आवत रही नहीं, मिठाई लेके आवत रही ना, और कुल खाए वाले लेके आवत रही, और जब जाए ना तो हमको सब पैसा देना बिट्टी। हाँ। फोन करे चाहे ना, आई ही तो पक्का ही जान ला। बाबू हो। का? अब की छेड़ी गई है फुआ, है ना, है ना बिट्टी? हाँ। कवन छेड़ी है ये? अरे जौन रहत रही। हाँ, जौन छेड़िए चरावत रही। हट, उनका नाम धरू छेड़ी है फुआ। हाँ, हम उनकर घर गए रहे चौथी में ना, और दोनों हमसे गए रहे ना बिट्टी। हाँ। दोनवा ना, दोंगवा। तब हमसे कहत रहे छेड़ी गई ये फुआ। हाँ। अब जिन कहू। काहे बाबू? पक, अब ना छेड़ चरौतीन। चरावत रहीन पहले, हम नाम धरे रहे हमसे उनकर। और का? अच्छा हे बाबू, का? फुआ के जल्दी से फोनवा करके ना बुला लेता, छेड़िए ये फुआ ना, ना आवती ना, मन ना लागत। और मिठाई उठाई ना लेके आवत हिन। आई ही, अब राखी आवत ना, भाग के आई ही। चला बिटिया, चले हमसे। चला। चला, चला, हम तोड़ ले बाबू, ना जनते ना। हाँ, चल। आओ। हम का निका बार बार कनो अपने। कहो भैया। बोला। तो यार एकदम बकलेले यहाँ तो दाढ़ी ओढ़ी रखा जाए, कोनो मंदिर उंदिर में जाए बैठ जाए, चाहे कुछ पैसे कमाई हो जाए। लखत जात, लेकिन मंदिरवे ना मिलत है एक्को। मंदिरवे ना मिल, हियाँ सब जाए कमात हैं, तू ही पड़ा है। का करी, कतौ काम धंधा मिलते नहीं हमें। काम धंधा जब हेरबा तब मिले, कैसे मिल जाए? अब घरे आए पूछे तो भले कहे, केकरे खिए जाए, केकरे दुआर भीख मांगे। हाँ, वो मेहरारू ले कोला रहा कर बस। हे चाचा। का बा रे? अबकी फुआ राखी बांधे नहीं आई ही, हम सबे राखी बांध देते, हमका से पैसवा दे देता ना कुल। नमो आस बोलाऊ तू, ना समझी कौन फुआ? छेड़ी छेड़ी वाली फुआ। अरे यहीं तू टेंशन जिन ला। अरे चाचा, हम सबे उनसे पहले न बांध देते हैं ना, हमका से दे पैसवा। तोहन बांधे के चाहिए हमें सबके। अच्छा चाचा, बानिन देब का हो जाए ना? पागल हमार बहन, अब्बे जीजा लिया के आवत हैं, हर साल आवत हब्बे यहीं की। हाँ, सुगर एस जीजा है रे, हाथ का हो? सुगर एस है? बम सुगर एस तहार दीदी, सुगर एस तहार जीजा। हाँ। अरे, तोहर तोसी से ठीक है यहाँ जीजे। अब्बे मिठाई लेके आवत है ना, हमेशा खातिर कि एक्को देब ना हमार बहन लेके आवत है। हाँ, फूफा बड़ा नीक हन है। एक्को मिठाई लेके देब ना, जीजा लेके आवत है बहनी हमार। एक मिठाई देब ना तू देखत रहा, अब छेड़ी वाली फुआ ना, घपस लही मिठाई हमरे से खात हो। हाँ। तो हमार बहन है, पहले हमें देही, तो का से देही है? हमार छेड़ी वाली फुआ है, हमें से देही कि हाँ। नहीं, हमार बहन हमें देही कि? अच्छा, तोना खाना वाना बनाए है कि नहीं? तो काहे हमसे खाना बने, जैसे हमका से मिठाई न देबे, वैसे तोहर बहिन आए, अबे बने खियाए। हाँ। मिठाइये लेके आई, तो नहीं देबे। कानवा में जिन चिल्ला रहा है ना, हम चिल्ला दे फाट जाए। कहाँ चिल्लात है रे? हाँ, हमार पर्दवा देख रहे, कानवा का अलगाए गवा। चल ठीक है, अच्छा जा खाना वाना बनाओ तो, आवत वहीं। कानवा का अलगाए। हाँ बिट्टी। दे दे भाई। जा दुआर सुआर बहार ला, खाना पीना खटिया उटिया लगाए, खाना वाना बनाई दे। हम का करी बनाई? केकर जीजा आवत हन? ए, हमार है, लेकिन तहार फुआ तो है, फूफा है। हमार फुआ फूफा हन त ना, जब हमका कौनो सामान लाइ देही, तब उहे ने जाबै पछुआ की जौन खनवा खुला बचा बाटे, ओकरे की काल पुड़िया ही रह लिया, कोई दे दे। हाँ। जीजा बिट्टी जाए लागत हन, पैसवा के मांगत? हम मांगी थे, तो मांगत है तुम सही। याद दिलाए दिया, अब मांग ले चाचा पैसे फुआ से। जा तब खाना जा। बनवा फटाफट। भैया ना, मैं पागल यही क्या? चल है ना, दुआर उआर खाना बनाई दे, कह दे देबे जिनके बिट्टी 1 रुपये रुपये। एना खाए खाए वो पड़ा रहा था। हाँ। इतना घामे में तो हम सनकी बाटू राखी बान्हई, संझा काई होतू? संझा काई होतू? सब बान्ह बान्ह चली जात ही, हम कबो जे थे 2 दिन पहिले आवत ही। 2 दिन पहिले आवत ही नहीं। अब बाबू सबने कहीं नहीं पाऊ गाड़ी दे दे भी, हम पैदल ही आवत ही है। तो का करी, हमार भैया जौन है बाबू ना पूरा घरे में खर्चा लगाई देहन, पैसे उनकर चुक गया, कहाँ से देही तो घर जरूरी रहा ना, गाड़ी ना जरूरी रहा, घर जरूरी रहा। अरे बाद में ले लिए ना तो अपने कमाई के ले लिए। अपने कमाई के ले लिए अब गाड़ी हो, सब दहेज में गाड़ी हमरे गाँव में पायल लवंडा। तू का ले गए रहे हमारे खातिर? तू तो कुछ ना ले गए रहे। अगर दे होतन तो हो बैठ के तू गाड़ी अपना बैठे होते, हाँ? अच्छा, ऐसे फ्री में थोड़ी दे दी, तू लाई होता तो हमार बाबू देते न तोहका। राखी बांधे चला तही नहीं। चला, चला। बरबराया जिन। आवा। हाँ, घरे पहुँचे वाला है। कहा तही? हाँ। मिठाई उठाई ली ना कि नहीं? मिठाई इतना बढ़िया मिठाई ले आई ना, सब कहूँ खाए न होई है। बाजार में जो सबसे महंगी रही और सबसे स्पेशल मिठाई रही ना, वही ले बाटी है। चला ठीक है, उ तो घर पहुँचे के बाद दिखाई। हाँ। चला। चल, अब गेटो बंद बाटे है, एका खोलाउ के परे। बोला। जय बजरंग बली, तोड़ दे दुश्मन की नली। अरे हे बरधऊ, हे बाले, वही देख ले। का हुआ है? तोरे इतना दिमाग ना पुरवत बाटे, ई अंदर से खुलत है। कुल गेट बहरे खुलत है, तोहरे घर ना उल्टा लगवाए दे बाटन गेट। उल्टा तोहार दिमकवा बाटे, उल्टा गेटिया ना खोला, एस खोल जात है। देखा कैसे खोल गए? तो तोहन खोल ले हो, तो तोहन जब पता रहा है। पहले तुहिन तो जुटा है। खोपड़ी जिन खसकावा हमार, भाई हम लौट जब ही गेटे पर, हम बताई देता ही है। अच्छा, ज्यादा नाटक ना चला, कह दे अंदर। हाँ, जाबू है बांध के अबू तो। अब हमारे गुस्सा जे लगा, बताई देता ही ना, टकला सकला फोड़ देबे, या भले हमारे नहीं हरे। आइए, बंद कर गेट। हाँ, बंद करता ही। चला अब। गेटल्ला लगाए देन, कान कौन चोर बंडोल इनके घरे आवत बाटा ये बिना मतलब के। हाँ, तो जेकर पैसा कौड़ी रहत ना, ओकरे घरे ज्यादा चोर आवत है, समझ गए कि नहीं? गाड़ी एक दे ना अपन, बड़का पैसा वाला है, चला। तोरे कितना कई बिया खेतवा बाटे जौन गाड़ी लेबा? का मूड़ खसका बोला? अच्छा, नाही, नाटक नाही, हमारे घर पहुँच गया है। अब कहू के जन नौटंकी दिखावता तू? मूड़ खसका हुआ, हम चला जाब कहत ही है। हाँ, चला जा, जा, जाबा? चला। चला। जैसे भूते के महल बनवाए देहे बाटे इतना बड़ा घर। अबे तू घर कहाँ देखे आ, तोहरे तो बान आए घर दुआर। भूत उत जीवैया हन का ही घर में? हाँ, तो हाँ, यस बड़ा भूत कहाँ हो मिली ही? हम भूत ही है? और कहाँ? तू चुरैल हऊ है। वैसे कहता ही है, वह हो चुरैल। मऊ पा लागी। खुश रहा, खुश रहा। आए धैले बा गोड़वा, घूरस खड़ा ही रहबा। कैसे धैले, कैसे निहुरी हम? आए जैसे लागा 2-4 कुंटल लेके खड़ा बाटे हैं, लादे हैं। हमारे ले आवा। दे दे हो झोला, एको ना ढोऊ ना आई है। हाँ, एका 2-4-10 किलो के ना आई ने। धरा गोड़वा। पा लागी। खुश रहा, खुश रहा। और? और ठीक बा। बैठे। अच्छा, तू बाबू से बतिया, हम आवत है भैया के लगे से। ठीक है, जाते राखी बांधी। अरे, तो गाँव जाऊ बांधे राखी? हाँ, ते काका पीती उन्हों से बांध देबई, अगर ढेर के लाए होबा राखी तो। जा मजे के बाद जा बांध द सबके। हाँ, जात ही। बतिया, अच्छा से बतियाया। और? और ठीक बा। अरे आराम से आया है, साधन से पैदल ही आवता है। गाड़ी देहे आया है? हम देब तबे तोहरे गाड़ी होन, गाड़ी ले पउबे? नाही, दुनिया के जवन है बुढ़ाऊ है, नहीं अपने दिमाग देत हैं जवन है गाड़ी ओड़ी। तो का कपड़वा पहिरे, हम तो ना दे रहे। कपड़वा मान लो बाबू सिया रहन पहिन ले हैं। हाँ, तो बाबू कई गाड़ियों खरीद ले हैं। गाड़ी खरीद ले। घर पर आप बनाओ, जरूरी रहता होगा, इतना बड़ा पैसा लगा दिया है। ना खेतारी रहब घमवा में, सियार उआर खा ले यहाँ जौने। गाड़ी एक दे दे होता हम्मे। गाड़ी के बड़ी शौक बा। पानी उनी पियउबा? पानी इतना ठंडा मौसम बा, गरमत होत जरूर पियाई देइत। मतलब कौनो इज्जत ना दमादे के। आई यहाँ राखी बान्हे आए बिटिया, अब यहाँ देखा मिठाई के डब्बा खोले, जब खुले तो वही में से मिले। हम मतलब धरे जवन लाई वही में समहू खाई। और का, जैसन मिठाई लाए हो, अच्छी लाए हो तो अच्छा खाए के मिले, खराब लाए हो तो कोई खराब का मिले। आजू बाद अगर तोहनी आएगी ना, फिर देखा तू। फिर ये हुआ भाग के जहाँ रखी अगली जाए या फिर ये हुआ। हाँ। जानता ही आप कोई विदेश दे मिलबे करे। अरे तो देखत है ना कौन विदाई देता। अरे अब यहाँ देखत हम, बिना विदाई ले जाबा ना। बिट्टी रे। हाँ दीदी। दखनी कैसे देखत है, पेड़वा ही सुखाई गया। हाँ, उहे देखत है, लागत के उहे में नजरिया देबा, ना पेट्रोल डाल देबा जलन के। हाँ, सही कहत हू तू। खदेरुक ना होते ना एको पेड़ ओड़। अपने खी देखा कितना सुंदर पेड़ बाटे। हाँ। जब से अपन घर बन गया ना, एकदम जरते बाटे बुढ़वा। लागत बाटे ना पेट्रोल डाले बाटे, तबे देखत हो सुखाई गिन्हात पेड़वा ना। हाँ, दवाई जैसे डाले बा। हाँ, सहूर नाई न। ए बिट्टी। अरे छेड़ी वाली फुआ आई गयो। छेड़ी वाली फुआ आई गए। हाँ, आई गए। गोड़ ओड़ धरे के सहूर नाई ने। अरे, एमे कौन कहाई वाली बात है? खुश रहा। छेड़ी वाली गोड़ धई जात है, मूड़ नाई। भुलाई गई रहे। बिट्टी के दिमाग ना कबो कबो हियस चल के ना निचवा आ जात है, ठेहुनवा में। हाँ, देखात ही। मिठाई के अलावा खाई हमसे तो जा, जा ले जात हो। अरे बिट्टी, अब तोहरे चाचा के बांधब, तब तू से खात जा, ठीक है? अरे तो हम सब लड़के, हम सब खाए लेब तो का हो जाए? ना बेटी, इहो साइत होत है, जानू, उनका से बांध ले, तब तू से खात जाया। चला ठीक बाटे, जा बान्हा, तब के हमरे से लगे आऊ। अरे पूछा ये कहाँ बाटे न तोहरे चाचा? जा देखा, हम कतौ सोवत होई हैं। चला ठीक है, तू सही आवत जा, तू सही देते ही। अरे जा, जा तू चुकबा, चुकबा। आह, दीदी, ओका का मारा था, चला दूसरे पेड़ में पानी डाल दे। आवा। कहो भैया। हाँ भैया। कहा तो यार, काहे यार तू जमीन की तरह एसी लगवाई दे है यहाँ? ऊपर फायदा ना है, नीचे से ऊपर जात पूरा जल्दी गरम होत मनई। हाँ, बड़ा ठंडा लागत है लेकिन। लेकिन ये गर्मी वाला है। हाँ, बहुत बढ़िया एसी लगवाया है, बड़ा मजा, बहुत सुख मिलता है हमें। सोई, सोई ले। एक आध हमरे शरीर में लगा देते तो बढ़िया रहत। बाबू कह के लगवा देतन, लठिया देही तोहका, जौन भैंसवा आए है ना, तोहका एसी लगा। अरे राजू यार, इतना ज्यादा संगमरमर बोला रहा है तू यार, भूमि बतावता है। कहो भैया, तू से यही का करता हत गए? आराम करत रहे बिट्टी है। का दीदी, आई गयो का? हाँ, आई गए, तोहका कहाँ से कहाँ हेर के आवत ही हम। ये देखना, एसी खावा लेते हैं हमसे। एसी खावा लेता, भुइयां में कवन एसी ले आग बाटे? निचवा लगी बे में, फरसिये में। अच्छा, बाबू नीचे बैठाई दीन है और ना? का, बाबू अमेरिका से पढ़ के आए रहे ना। अच्छा, हाँ, हाँ, नीचे देखा से। कहा थे दीदी, भैया ना, ओ जीजा ना आयन का? आए बैठे नुही बाबू से बतियात हैं पगलऊ। बतिया ले दे। लावा राखी बांधी तो। बांध, बांध। देखी कवन राखी लेके आई हैं, कवन मिठाई लेके आई हैं। चला ठीक है, बन्हाइल राखी भैया जानता है। पहले मैं देखा, या देखा हैया काटू, फूल लेके आई है, एमे डोरा बांध के आई, देख ले, पैसे दे रहे, कहे अच्छी वाली राखी ली है। आ देखा गठिया, आए कहे लागत पैसवा ले ली। ए, पियत ना आई है जीजा ना, तबे लागत है टोल होई गई। कहाँ से पैसवा हम पूरा लेहे रही थी ना, जब दे थे तो अपन गटक लिए तब थे। मौका पाए चौका मारिन देहन है। लावा बांधे जवन लाए पहले हमरे बनाए ना है, तिनका ना बनाए। हम बड़ा ही। हाँ, तू ही बनाए लिए। हाँ। सहूर तो बा ना एक पैसे के। सहूर ओसी ना बड़ा हमारे घरे के। अरे भैया, झगड़ा जिन करे पहले हमरे बनाए। जब बड़ा रहे वही बांध जाए। और का? बान्हा दीदी, बान्हा। हाँ। अब का करी भैया, फूल लेके आए दलिद्रवा, हम का बताई? दीदी, ये जमाना चलत हो तो का होए आपकी? आए निक निक राखी मिले थाई। तब वो हरियर बाटे ई। मोती वाला बे सुखाए जाए की। ये हमें तो निक लागत है। अब हमरे डर लागत मिठाई कुछ गड़बड़ न होए। मिठाइये छेनवे होए, पहले हम दूध खाबे। लड्डू, लड्डू फड्डू हम तो नाहीं खाइत। अरे भैया, कहाँ कि बखानत रहन, कहाँ जौन सबसे महंगा बाटे, उहे मिठाई ली नहीं। तब तो बहुत बढ़िया हो लागत, छेना मलाई, आइसक्रीम, आइसक्रीम डाला हो कुल। कबहू खरीदे के सहूर नाहीं है, देखी पहले तब पता चलई। महकत हो? महकत नाहीं कि नहात बा। चला ठीक बाटे। देखत ना, ई बड़का ठोंगा लेके आई हैं। बहुत मिठाई बाटे, 5 किलो वाला ठोंगा है। अरे, तो आज खाए के बाद हमारे पेट में खाली हो जाए। 2 दिन तक खाना ना खाओ देखा, ई कवन मिठाई है? तो मरचा लेके आई हैं। अरे दीदी, बहुत तेज लागत आई। तेज भाई। दहिजरा के नाती मरचवा उठाए ले आई बाटे। अरे मोरे माई, कुल पैसवा लेके हमार दलिद्रवा। अब का बताए कुकुरा के, दारू पिए बदे ऐसन काम कीन है। मरचा लेके आई हैं, 10 रुपया के मरचा ले हैं, बाकी पैसा पूरा उड़ा जा रहे हैं, 5 आवत रहो सथोत का उनका पैसे दे दो तू। अरे हम कहाँ यार, यहीं तू खड़ी रहा, हम जाता मिठाइया खरीद के लेके आई तो थे। मौका देख के चौका छक्का मारिन दे। रुका भाई, हैया काटो कि ये मरचा ठुसवाई थे हम आज उनका। कहाँ गए नो? वही बाबू के लगा बैठे हैं, रुका। आज चलिए, हम उनसे मिल लेके आओ, उनसे लागत है। चला। चला भाई, चला। चला, तू आवत है हमसे। बैठाए बाटा, पानी उनी मिले कि नहीं हम्मे? मिले, अब घामे से आवा तारा समथाई ले। और कितना समथाई? आधा घंटा होई लगभग। आधा घंटा होई गया, समथान रहबा तो सर्दी न पकड़े न, मैं सर्दी जुकाम पकड़ ले, गरम ठंडा कई देत है। अरे, एका कहाँ खियावे नाहीं चाहत हा दमाद, एक जाना कि नाहीं? नाहीं, अब राखी बान्हे गए बिट्टी, वो जहाँ रखिए बान्ही, मिठाई लियाए नहीं है, वही मिठाई तुम्हें खिया दिया जाए। अच्छी मिठाई लाई है, बतावत रही बिट्टी, खूब बढ़िया मिठाई, अब बड़ी बड़ी राखी लई आई हैं, पैसा दे रही। ई कौनो नियम होत है, जौन मिठाई हम लाई उहे खियउबा, अपने जौन घर में धरे उहे खियाई ना। हमारे घर वाली बासी है, कई दिन को चिउटी ओकर लागे न ओमें। हम चिउटी झाड़ लेबै। क्या चिउटी झाड़ लेबा? नात बात चिउटी झाड़ खिया जात है। अरे मान गए तो हमका सही के हम। हे बिट्टी, बिट्टी, कहाँ चली रखी बांध तब तक? यहाँ आ गए बाबू। आई गयो? हाँ, ला पकड़ा मिठाई। हाँ, मिठाई, देखा मिठाई आई गई, अब हल्ला मचाए रहा। मिठाई खा और खूब पानी पिए टटकी। हम एका मिठाई ना खाब, हमें पानी दे निछान पी लेबै। नाही, किस ना खाबा? मिठाइया पहिले खाए, और का, बिट्टी खिया उनका। पिया। नाही, हम एका मिठाई ना खाबै, हम खाए परे। हम एका लाई, हम काहे खाई, हमें पानी दे बस, हम निछान पानी पिए। नाही, ऐसना होत ना बात, कुछ खिया के तब पिया, ये सोखा ही ना, बड़ी बेइज्जती होए। हाँ, खिया देख ला, छेनादार तोहर दामाद लाई हैं। खियो, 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 बड़ी मस्त मिठाई बे। ला। मुँह खोला। लाल, लाल। हम ना खावे का। खा। खा। खा, खा। अरे मेरी माई हो। खा। अरे माई रे। खा, बड़ी अच्छी मिठाई हो, रसेदार। का भा? का भा? पानी। पानी? पानी तू ही तो करा हलावा मिठाई। ई तो मिर्चा है। नहीं, नहीं, मुँह खियावा। कहो हे फूफा, कौन मिठाई लाई यहाँ? बहुत तीत लागत बा, मिठाई नहीं ने। हमें पानी दे। पानी नहीं तो का, अब जहर ले जाओ, दे दे। पैसवा दे रहे, का किए पैसवा कुल? हमका तो पानी है। अरे चुप रहा। वो देखा। हाँ। पानी दे। नहीं। मीठ नहीं लागत बा? खा, हमरे भाई बदे मरचा लेके आया है तू? मरचा ना लाए रहे, ओका हम पैसा देहे हुए अपने देहे से। के देहे से? जब तू कहे हो तो अच्छी वाली मिठाई दे, हाँ? तब तो देते तो ओकर पिवास रहा दारू, तो दारू में लेके गया। बात और सही। सब्जी की दुकान से गया, तू मरचा लेके आया है? हम जानत रहे गड़बड़ी करबा, तबे तोसे पूछे है। ई बतावा, मिठाई दुकानी मरचा मिलत है? अरे बाबू, हम ओका कहे पैक कर दे अपने देहे से, हम कहे जो सबसे महंगी मिठाई होई। महंगी हमें बहकावत है, पढ़ावत है। बाबू को ले रहन के खियावा। खियावा तही ला खा। और खिया दे, और खिया। कहा तही हम ना खा भैया। ला हम खियाई। हम ना खाब कहा तही अब। ला फूफा खा। खियावा नहीं। मार दे कहा तही है, धई दे। अच्छा फूफा पानी पीबे? हाँ, पानी के दे। आवा दे दे। दे दे चपाहू नहीं तो का घवा दे भैया बठिया के। तहर न ढई है नाला है। तोरे साथे साथे ना हमारा बेइज्जती होत है, समझ गए कि नहीं टकलाहू? बेइज्जती का वो बाबू देखा तो बताई बात सफा। हमरे लाग रहा दारू पीवास, हम गए जवन आए दारू पी ले पैसे के, और इन्हें खेत में देखे मरचो फरा रहा ना, तो हम तोड़ के ले चला आए। और मरचा खाए जानता है, स्वास्थ्य के लिए एकदम फायदा है। मिठाई खाए ना शुगर हो जात है। तो ला फिर फायदा कइ ले। तो ले ले, ले ले, खा। हमरे शुगर ना बाटे है। एका खाबत कबहूँ होए ना। हाँ। हम नहीं, फायदा हो जाए ना। और का, पहले सतर्क रहा, शुगर होए न पावे, ला खा। नहीं, जैसे हम सोचे तो शुगर भवा, एका खाबा सही हो जाए। हाँ, नहीं दवाई खोजे है। बाबू, तुम्हारा एकदम हमार जिंदगी नाश कर दिए, इनकर साथे बियाह शादी के, पता न का इनकर अंदर टकला हुक देखा बियाह कर दिए। पहले से ना रहन, बदवा में होई। पता न कहाँ से इनकर दिमाग में कमी आई है। चल अब राखी बांध लो, चल अब घरे। बाबू हमें कुछ विदाई उदाई दे, जाई घरे अब। विदाई दे दे, बेइज्जती कराई नहीं होता, विदाई ही मरचा लाकर विदाई कब मिले? अरे बाबू, आई हाँ देखा, अपन सबसे बड़ा दुश्मनो झांकत बा पछुहिया। झांकत है, हल्ला होत बा। हल्ला होत झकी मनई पास पड़ोस का भवन के रही है। चला तू घरे अब। चला, तोरे टकलो बैठ के चली, चला। मोहना पे पानी मार देबे रे, घोसाई जाबे। बाबू से अपने पैसो मांग ले तू, नहाई है, दे दे भाड़ा किराया कुछ, पैदल ही आई हमसे। नाही, पिए हा, पैदल जाऊ सकत है, पिए के बाद थकाई नहीं लागत, ना घाम लागे। ए बाबू साहब, पैसवा दे देता टकला, हम पूरा 1000 रुपया मार खर्चा कर दे, दारू पी डारे, दे दे पैसवा। लेकिन इनका दिहू जी न। हाँ, ना दे भाई, दे दे। जहाँ भाड़ा लगे अपने हाथे दिहू। हाँ, दा। इनका दिहू जिन, अगर ना दिहू, फिर पी ले ही। हम देबे नहीं करब, आज के बाद इनका पैसा आँखी न दिखाओ। हम आहू दे। अब अहाँ लेबे? एक नोट हम आहू के। नहीं बाबू, ना, एको जिन देबू, एको जिन दे दे, तो भजाई दे कुकुरो। जा। चला काहे? आए हैं राखी बांधे। हे फुआ, हे छड़ी वाली फुआ, मौसा के पैसवा दा। हाँ। अरे तू से बाटो घर ही, अब अपने बाप दादा से मांग ले जा। विदाइये ना देबू? अरे चुप रहा तू, हम अपन झोला ले ले, हटा, हम जात हैं। हे फूफा, तू ही दे दे बनाए पैसवा। हमें पैसे देहेन एक बुढ़ऊ तुढ़ऊ ये। तो आज 100 रुपया खराब तो अब हाँ, फिर पी लेबा, पैसा न देब, जा तू। ज्यादा बोलबा ना, चढ़ बैठा मर जाबा। चला, चला, तोका पता है का बा। जा घरे ना दू। जा। मरचा लइके आए रहन। पूरा पैसो कस बाबू नन के दे दिए छड़ी वाली बुआ के। बुआ तोहार जवन है, वो लिया गया भाड़ा वाला, कहाँ पाही डगरे में, वो तो पी ले एक पगला कुल। हाँ, पी ले। हाँ। आ तो ये खातिर के दे दे। अब आ लेबू। और का? कितना मिठाई खात गऊ मीठ मीठ ना। मुठिया भर भर उठाए रहो, सोचू, अरे, रसगुल्ला ही है। आवा, जौन पैसा देन, पैसा हम्मे दे पहिले। हम ना देब पैसे, बता देते, बाबू हमका देहेन हा। बाबू हम्मे देहेन, हमार हिस्सा हमू बा हा। तोहार हिस्सा एमे बा नाहीं, बता देता ही, हमका देहेन ना, हमार हिस्सा है। हमार हिस्सा है हो, जितना पैसा मिले आधा आधा बांटा, दू जने आई ही है। उ तो जना हमरे सहुरे दे दिन, बिटिया के नाते देहेन ना, तो तोहार चले तो ना कुछ न मिले, समझ गया? कुछ न मिले हम्मे, हम दमाद ना होई जना हो, सब दमादे के देत हन विदाई, हम्मे देबे ना के हैं। तोहार सहुरे खराब बाटे, हमरे भाई खातिर मरचा लइके रहेन हो, बड़ा निक सहूर लगाए के। मरचा ले गए, उनका से खातिर और कुछ ले गए ना, सही हो जाते हैं। तो का और ले जाता, का सोचे रहे और जहर? हाँ, जौन सोचे तो वही ले गए होई। हाँ, ये है। चलो तोहका घरा बताई थे। तू का बताऊ, चलो आज तो जाते हैं दारू पी कर ना, और करियाओ तोहका आज हम। तू पैसवा कहाँ से पाबू दारू पिए के? देबे न करब हम पैसवा, ही देखित कहाँ से पियत तू दारू। हमार पहचान बाटे, हमें मिल जाए, हमें फ्री में दारू दे देई हैं। हाँ, तू वहीं जाए के रहबो की है, ठीक है? चला तू घर, तोहका बताई थी हम। तू का बताबो, तोहार टकला सकला आज हम दगाऊ, हाँ। हैया काटू। चला। हाँ, देखी धरा तू पैसा आज ना चुरा ले, तहार ना देखो तू। हम पेटी के तरे का जमीनी में गाड़ देब, समझ गया? जमीनी में जेसीबी खोदवाए देबे हम। जेसीबी तोहरा टकला चलाए देब, चला तू। चला तू घर, बताए तोहका। हाँ, तू का बताऊ बा?